हो बुआ, खाची, झौली, पल्ली, बोरा कुछ जुहायु कि बस क्रीम पाउडर लगाए तैयार नहीं जो साग खोटता है। आ पगलू, खाची, झौली, पल्ली, बोरा का होए? अरे जवन सगवा खोटे चलती हा, ओका क्या बंधाई के लेके अबू, अपने मुँह भर लेबू? आ पगलू, ओकरे ताईं हम पन्निया ले ना चलत हई। पन्नी ले चलती हा? और का पगलू, बढ़िया साफ सुथरा, फर्स्ट क्लास, लीपा पोता फर्स्ट क्लास, पहाड़ी बीज भंडार वाली पन्नी। अरे बुआ, पन्नी में केतना साग आए, जो तू पन्नी ले चलती हा? तुहे बढ़िया बोरा, पल्ली, खाची, झौली ले चले चाही। अरे पगलू, पगलाहू, तू मनई हुआ कि जानवर कि तोरे भरे साग पन्नी में ना आए? तोरे का हम बोरा ले चली, पल्ली ले चली, खाची, झौली ले चली, साग लावता है। यह बात बा बुआ। और का पगलू, तू जिंदगी बैला रहे रहा बा, तोरे कबो बुद्धि ना होए। चोराई चलता साग खोटे तो पल्ली ले लिया, ताकि जे ना जानत रहा हो जान जाए। चला जो खोटे को खोटी, पन्नी भर के लेके भागी आई। ठीक है बुआ चला, लेकिन बढ़िया से गोड़ दबा चलियो, ताकि केउ जानी ना पावे। आ पगलू, ओह बार तो हम तेजे है, चोरी चमारी कर हमार पुरान पेशा है। पगलू भैया, ई तो बहुत सही बा। देखत ना आ, पहुँचते माल मुखवा भरी गा हमार। अरे बुआ, यही के मारत कहत रहे कि पल्ली बोरिया ओरिया ले चला, अब तोहार छोट भरे पन्नी बा, तुरंते भरी जाए, का खोटा जाए। एक काम कर भैया। बतावा बुआ। हमार कहा अगर माना तो करियर पाती एक्को न खोटा, सब एकदम मुलायम मुलायम, पेड़े के ऊपर वाली वो फुनगी फुनगी खोटा, ताकि ओके खूब नीक साग बने और खूब कचर के चबा के खावा जाए और 2-3 दिन ढकरा जाए। आखिर चोरी करत हई, ओके कुछ तो फायदा उठावा जाए। अरे बुआ, तू तो बहुत बढ़िया जुगाड़ बतायू। मारी हमार करेजवा एकदम तर्र कई दिहू। लेकिन ई बतावा, जौन ई सगवा खोट लेहे ही, एका काव करी? आ यका यही फेंक दिया पगलू, कवन अपने खेते का चरौते थे दूसरे खेते मा, फिर से खोटे शुरू करा। ठीक है बुआ, ठीक है, एका फेंक दिया थे, फिर से नए सिरे से बढ़िया फुनगी फुनगी मुलायम मुलायम खोटे शुरू कर थे। हाँ हाँ भैया खोट, एकदम मुलायम मुलायम फुनगी फुनगी देख के खोट, एक्को करियर पाती ना आवे चाही, और पेड़ से उखड़ जात कोनो बात नाई ना, आपन ना आए, जी खोल के खोट। अरे बुआ, तू चिंता ना करा, आज हम अपन करेजवा खोल के एकदम जी खोल के साग खोटब और लाई चलब सारे कम से कम 10-20 साल तो खाबे करब। अरे पगलू पगलाहू, तू का के बतावे, तू जिंदगी में बैला रही रहा बा, तोहरे बुद्धि ना होए। ई पगलाहवा साग लई चलता है, कहता 10-20 साल खाबे, इसे दालू आलू दाल ही आए, बैलर न जानी कहाँ का है। का भा बुआ, तू काहे गुस्साई गयू? आ चुप रहा पगलू, इतना जोर जोर ना बोला। हम गुस्सान ना है, हम एकदम मनहत है, केवल साग खोटा बस साग, साग खोटा ध्यान दिया, ज्यादा बात नहीं ना करा। ठीक है बुआ, ठीक है, हम सगवे खोटे ध्यान दिए, यहाँ वहाँ ना बतिया ना देखब, लेकिन कबो कबो हम तो ध्यान दे लिया करब, नहीं तो बलेलिया उलिया आवे, अबे मुँह उठाए ले जाए तो हम का करब, फेंकर फेंकर यही मर जाब। अरे पगलू, तू केवल हमके सोचई ना जनता बस, यही घर में लखेर लिया था, अब हरन पुकुल्ला करा था, बाकी एकरे का तू बुद्धिमान है ये यहाँ। मलकिन। का भाई? अपने खेतवा में लागत बा कौनो बोलचाभर करता है, लागत बा सारे सगवा खोटे हली गया है का? अरे नाही पहाड़ी, क्या का हिम्मत यार, जौन हमरे खेते भली जाए, पहाड़ी खेते भली जाए, तुम्हें ऐसे सक्कात हा बस तू, लागत बा गांजा ज्यादा पी ले यहाँ। अरे नाही मलकिन, हम गांजा वांजा पियब छोड़ दे हई, अब तोहरे प्यार में एकदम हम पगलाई गा हई। तू जवन जवन कहत यहाँ, हम उतना उतना करत हई बस। अरे अब उमरिया गुजार दिहा, त हमरे प्यार में पगलाबा हइये। अच्छा ज्यादा यहाँ वहाँ ना करा, सीधे चला चला बस। ठीक है मलकिन, चला। बुआ, वह देखा लागत बा पहाड़िया अपने सबके ओरिया आवत बा। अरे चुप रहो पगला, चुप रहो, ज्यादा यहाँ वहाँ ना सुन, ना यहाँ वहाँ देख, केवल फुनगी फुनगी खोट और करियरी पतिया सब फेंक दे, वो अपनी सबकी यहाँ ना आई है, वो दूसरी ओर जाता है। ठीक है बुआ, जो कहती हाथ हम सगवे खोटत हई, यहाँ वहाँ न देखब, लेकिन हमार जियरा मानत ना है ना, धाकर धाकर करत बा, लागत बा साँप निकल के अब भाग जाए, हम यहीं मर जाबे, बहुत तेज डर लागत बा। इही, ई पनौती काटा इतना तेज डराएगा कि पादी मारिस, बहुत जोर गंधवाइस। अरे बुआ, हम पादिन नाय मारे हई, हम हगियो मारे हई। अब पैंटो में खेप धई दे हई, हमार पैंटो बहुत गंभीर होई गा बा, खसका जात बा। हाँ? ई पगौती काटा इतना डराई गा कि हगी मारिस मारिस सगवा गो कुल सत्यानाश कई दीस। कवन आ रे? अरे हो देखा, यान्हन त मारिन कुल फसलिया नाश कई के धई दीन मलकिन, लड़िया प चना खोटे यहाँ, मारे यहाँ सिनोप हमरे सांप लोटाई दे यहाँ, अरे माई रे। अरे हाँ तो बनवारी, यान्हन तो छिदोरी छुदोरा, मारिन कुल फसलिया नाश कई के धई दीन, लड़िया प चना खोट लीन, पूछा तो कहाँ मनई हुए ना, जौन बिना इजाजत के हमरे चना खोटे चला आए। करिया गोरहरकी, तै कहाँ क हो? बड़ी बड़ी मोछ वाले, तू कहाँ क हुआ? जो हमसे पूछा था, हम कहाँ क होई? हे, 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 थोड़ी नीक शकल ले ले हा तू, तो ज्यादा भाव मारती हा। इधरिया लखा, इधरिया लखा, अब तोहार बिदोरिया नोच के बहाई दियब हम, और तोरे अखियन मिर्चा फोर दियब। जौन हमरे मन से दुख पूछती हा, तू कहाँ क हुआ? चोरी करती हा और सीना चोरी करती हा। के आ चोरी करत बा हो? के आ चोरी करत बा? तू चोरी करत हा सारे, और के चोरी करत बा? चोरी करत तो हई, बतावा का कइले बा, का कइले बा? अब ढेर बलबा ना, त मार थबरा, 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 मुँहे मुँहे पाथ दियब तोहार, ज्यादा भाव खाबा तऊ। चोरी करत हई, चोरी करत हई। अरे, दुई मोटस ताक खोट ले हई, कोनो तोर बिना से चुरा ले हई। अरे, त काहे हमरे दो दुई मुठा साग खोट ले हा? केसे पूछ के खोटे हा? आ काहे ना खोट ली? हमार मन कहिस खाए का, हम खोट ली हन। कोनो तोरे सागे पुआर ना लिखा बा कि तोय खोटबो का? हो, देखा पहाड़ी, चोरी के है और सीना चोरी करती है। कैसी है जबान चलावती है, बड़ी भी तुन्नी में आई तो ठोक दीन जा काहे का? पकड़ घिराव जाई चनवा भरे में। हे, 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 इधरिया लखा, इधरिया लखा। तू हमें घिराबू चनवा मा? अब भाई तार झटवा पकड़ के हमें घिरावे लागब तो चनवा मा। बहुत भाव खाबू तो। बुढ़ापा के लिहाज करती तो दोनों जने का। एक मारा चुप है, है हमरे आगे के यस बतियात ना है, और ना कितनी देर टिकत है। जब मैं छाड़ू है, मिलू मिलू लखाता है। आदमी उनका मच्छर चौखर बहाए दे होई थम। तू जानती ना हमें, बनवारी पाड़े सड़वाइन होई हम। तू चाहे बनवारी पाड़े क सड़वाइन हुआ और चाहे बनवारी पाड़े क बहिनी, तो हमरे खेत में का करे आयु? क्या तोहार खेत रे बुढ़वा? तै बुढ़वा के का कहिस रे? काहे का कहे रे? मलकिन। का बाय? अब हमरे बर्दाश्त ना होत बा, ये जवानी में हमें के बुढ़वा कहे, जान लिया हमार मुड़ी काटे के बराबर बा, कहाँ तो चढ़ी बैठी? काहे का बा? चढ़ बैठा। आया बपाई रे, अरे हे बाबा छड़े, हे, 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 हे बाबा छड़े, इतना बड़ा गलती ना कर दे, तू हमें ये में ठोकबा, ठक, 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 ठक मारता, जैसे इंजन खराब करता। अरे भाई, हे छड़े, दो रोटी चला, हमारे तो मत चल रही है, ये में ठोका। अरे मौका मिले तो तोर डोली गोची बना दिया, गुल्ली खेला, गुल्ली, गुल्ली, डंडा खेला, डंडा, डंडा, काल रुक जाऊंगा, मैं खोल डालो। अरे दादा रे, अरे माई रे, अरे बाबा रे, अरे बाबा रे, अरे मलकिन बचा लिया, अरे बुआ बचा लिया। अरे भाई, वो छड़े तो हमारे बुआ कुछ ना कहा था, खड़ी होके टुकुर टुकुर लखत यहाँ, लेकिन चलो खोटे का उन्हें में डाली। अरे बाबा रे, अरे, अरे जान गया हमार तारे बुआ करेक्शन बा। अरे माई रे, अरे माई रे, अरे बाबा रे, अरे मलकिन बचा लिया, अरे तू ही बचा लिया, हाँ, तू ही बचा, अरे, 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 बेटा। हाँ, ये जीजा हो, पगौती का तो तुमने कपड़ों का चढ़ के बैठ गया। हिया जीजा, अब माई का ना गोहरावा, चुपचाप चली जा। अब गाँव भर में बताई दिया कि पहाड़ी के हमार जे साग खोटे आए, ओका यह हाल होई जाए। अरे बच्चा पहाड़ी, तो ढेर भाव ना खा, मौका मिले तो तोरे पिछवाड़े पे ऐसी पिच बनाउब, ऐसी पिच बनाउब कि विराट कोहली मैच खेले है, और तोरे अगवाड़े में ऐसी घोची बनाउब, ऐसी घोची बनाउब कि सचिन तेंदुलकर गुल्ली खेले है। हम तेरी ऐसी तैसी कराऊं।